हे बूढ़ा, बैठी ना रहो, टुकुर टुकुर हमार मुँह ना निहारो। हाँ, टुकुर टुकुर मुँह निहारे से काम नाहीं होई, समझियो? खेते मा सारी टमाटर गिरी जाती है बयार के लेखा, समझियो? और खाए लियो, खाए के रहे चली जाओ, सारी टमाटर बीन बीन यक्का ही एक टमाटर तूर के ढेर लगाए दिहो। हाँ। का रे सुघरी, त कौने लेखा बात करत है, हैं? कौने लेखा बात करत है? देखत है कि हम गयन है आँख खोलावे खातिर कि नाहीं है खुलि जाई आँख, दूसर आँख लगवाए लिया पाई, ओकरे बाद में तब जाके हमरे आँखी से फरचाए लागी, हैं? आ त यही मेर के बात करत है। बताओ, हमरे आँखी से कुछ बिलगाते हैं? चाहे जौन बनाए के दइ देते हैं, वका सुरियमन कइ लेइत हन। ई नाई कहित हन कि सुघरी हमार काव बनाए के दिहा है, काव नाई बनाए के दिहा है, हैं? आ त यतना भारी जुरुम करत है हमरे सथवा में। हे बूढ़ा, हम नाई कहेन है दादा, नाई कहेन है कि तोहरी अखिया दिदवा चला गवा है। हाँ, आ यहू नाई सोचेन है कि अखिया दिदवा चला गवा त लाओ गोड़ा हथवा काट के बस बैठा दी, लूला अपाहिज बनाई के रे। ओ काहे रे सुघरी, हाँ? ओ काहे, आखिर हम तोर का बिगाड़े हन? अब बेटउआ कब यहन है तब्बे तोहका पायन है, त यतना काहे हमें सजा दियत है, हाँ? कहत है, अब हम जाई जबरन टमाटर तूरे खातिन, आ कहूँ बीच राह में गिर परी या नहर कुलवा में गिर परी, त बताओ आखिर के ओकर भरना भरी, आय? हम त चाहित हन, हम त चाहित हन रे भतारा काटी कि ते अबहिं नहरिया कुलवा धइले हमका छुट्टी मिल जाए, राम का राज होइ जाए, धन जायदाद हमका मिल जाए। हाँ, यही के लेखा तोका जहाँ नाई पठवै के चाही, हुआँ पठाई देइत हन, समझे? देखा बहिनी, हमार सुघरी, हमार पतोह होए सुघरी, लेकिन वो हमरे साथे यतना बड़ा, यतना बड़ा अत्याचार करती है कि अब हम काव कही। हाँ, हमें तो लागत है कि एकरे कारण हमें जान दिया ही पड़ी। हाँ, अरे ऐसे कहूँ लइके जाई अचके में बलाई के नहर कुलवा में ढकेल दियाई, आ नहीं तो हम अपन ही गिर जाबे, बतइबे ना करी कि हाँ हियाँ नहर है, हियाँ कुलवा है। तो बताओ आँख दीदा हइये नहीं है, तो कैसे हम जाने पाइबे? दादा, एकरे संघरिया में नाई कहूँ जाए लायक के है, हम ही खटिया धई के हियाँ बैठा रहबे, कहूँ नाई जाबे डोल के। हाँ। मरद मरि गवा, भतार काटौ क्या रे, मरद मरि गवा, लेकिन तब्बहु फेशियल करवाई, मेकअप करवाई रे, स्टैंडर्ड बनब नाही छूटा है कि छूट गा हुए। बेटवा पर नाती के आगे ये जवान बनत हिन, हाँ, जवान बनत हिन। ना गई आज टमाटर तुरत, आज इनके हम मेहमानी बनाई दे, मेहमानी। का ये भगवान, आखिर कौने जनम के हमसे परीक्षा लियत हौ कि हमार पतोह हमरे ही ऊपर इतना बड़ा जुर्म ढार दिहे है, हैं? हमें तू आज बताई दियो कि कौने जाम के हमसे दुश्मनी निभावत हौ, हैं? हे बूढ़ा जुल्फी कटैला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा जुल्फी कटैला, फिर ना अइहै जवानी। का रे सुघरी, तोका लागत है कि हम पुरनिया होइ गएन हैं आज हुए? अरे जवानी में मर्दा मर गवा तो पुरनिया नाई भएन है, अभी वैसे हड़िया शरीरिया बना है। हाँ, अब्बे देख हम फेशियल करवाई के आई था, हमरे आगे तो फेल होइ जाबे, चिरई लगबे चिरई। हाँ। हे बूढ़ा जुल्फी कटैला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा जुल्फी कटैला, फिर ना अइहै जवानी। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। हे बूढ़ा बेसन लगैला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा जुल्फी कटैला, फिर ना अइहै जवानी। दहिजरू पूत के बिटिया, तुहें ताना मारे के होइ गए, ताना मारे के होइ गए। हाँ, अरे आँख दीदा चला गए तब हमें कहूँ शरीरियो चला जाई, शरीरियो चला जाई, भतारी काटू। बताओ हमें, तू चाहत है कि बुढ़िया मरि जाए, तो बुढ़िया ऐसा नाहीं आसानी से मौत होइ जाई कि तू यह घर मा राबा ढाबा पसार के बैठ बाऊ। हाँ। ए बूढ़ा, कहा तो लिखना लिख दियाई, आजुवै तोहार मौत है, आजुवै तोहार मौत है। हाँ, पतोहे के साथे में जतना है जुर्म किहियो है ना, वह के भोगना आजिन तुहे भोगे का है। हाँ, ई कह दे कि सुघरी तोहरे किनारे आई, तब तोहरे किनारे नाई आई। आँखों जैसा आँख नहीं है, काजर का दिल करता है। आँखों जैसा आँख नहीं है, काजर का दिल करता है। हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा कलमी कटाइला, फिर ना अइहै जवानी। ए हमरे भैया के मेहरारू भतार काटो, लील लिही है तब से बैठी है, बैठी है यू, हैं? टमटरवा के तुहार बाप तूरे जइहे भतरहा काटो। ए दहिजरू पूत के बिटिया, संझे मा चली जाओ टमटरवा तूरे खातिर, नहीं तो अब हम तुहार करनिया बनाए देबै। हाँ, वही नहरिया में ना बोर दिहन तो फिर कहियो करहा कि सुघरी काव कहिस है। का हुआ हो सुघरा बहिनी, का पखियाने हियो? हाँ, तुहरे और पाखी जान है, देखत है कि लंका में आग लाग है, मनई महुआ भवा है, बदर बदर चुअत चला जाती है, तोहरे तनका गट्टी तर नाई आवत है कि कैसे आन्हर सास के पठाई दिया जाए टमाटर तूर लावे। मने बिचवा में नहरिया परत है, नहरिया कैसे कुलवा नाक के जाई है? आय? ई नाई कहते कि कम से कम पैंट बुशर्ट पहिर ली, चली जाई अपने तूर लाई लपक झपक के रे, तब बूढ़ा के पठावती है। ए जीजी, जानती है कौनो महारानी नाई हुई कि कौनो महारानी हो बैठा रही है। अरे हाँ बहिनी, उ तो सही है कि कौनो महारानी नाई हुई, लेकिन जानत हियो कि उनका अखिया दिदवा सब चला गवा है। अब बीचवा में नहर है, तो नहरिया कैसे छटक के जइहे टमाटर तूरे? जब तुहार जिद है तो जाओ हो बूढ़ा, जाओ तूरी लावो। हाँ, जवन होई जवन राम भरोसे, समझियो? लेकिन बहिनी देखो, हमें हुआँ से उबर के नाही आवे का है कि हुआँ से उबर के आई, खाली सुघरी के कारण। हाँ, सुघरी के कारण हमें देखियो का ना कई डारबै। हे बहिनी सुघरा, काहे ऐसन किहू है हो? हैं? काहे ऐसन किहू अपने बूढ़ा के सथवा मा? या जीजी जानतिउ नाई, एकदम से छीछा लेदर मचाई दिहे है घरा मा। हमार एकदम जीव घिनाइगा। यही लेखा सोचन कि नाई है अपन टेंगे टेंगे जाई और नहरिया छटक त पाई नाई कि नहरिया कुलवा छटक लेई और वही में अपन बूढ़ी धस जाई। हाँ, हमें छुट्टी त मिल जाई, ई धना जायदाद तो हमरे नामे होइ जाई। हम तरस गए धन जायदाद खातिर, लेकिन अभी ले हमरे हाथे में नाई पहुँचा है कि पहुँच जाए। यही के लेखा हम दुनहा जून, दुनहा जून यह मनाई थन कि कहिया ई मरी और कहिया हमरे नामे धन जायदाद होई। हाँ। हे बहिनी, तो ऐसा नाई करे चाही। सास हुए मुहारा दुआरा पर बैठी रहत हैं, ओकरे बाद ना कुकुर आवे पावती है घर में और ना कौआ ढुके पावती है। और जहिया नाई रही है तहिया वही एकदम से कटहा कुकुर बना रहा बाऊ, कटहा कुकुर बना रहा बाऊ। ई नाई रही कि बैठे के बदा हो जाए, खनी दुआरा ले, खनी मुहारा ले, खनी मोसारा ले, खनी पिछवाड़ा ले, यह लाग रहती है। वह हमार बूढ़ा जब से मरिन है तब से हम ना तो कोई से बढ़िया से भेंट भाव कर पाइत हन, ना नैहर सासुर जाए पाइत हन, अकेले वही में हम तबाह रहित हन। वह खिलकतिया तुहार होई जहिया तुहार बूढ़ा दुनिया छोड़ दी हैं। हाँ, लेकिन तू चाहती हो कि हमरे कारण हमार बूढ़ा दुनिया छोड़ दिए, तो तोहर ही कारणवा छोड़िहैं, देखियो चाहे। सुघरी के कारण काव नाई हमें करे के पड़ा, काव नाई हमें करे के पड़ा। हाँ, अब बताओ, आँख दीदा सब चला गवा, लेकिन तब्बो काम करब नाई छूटती है कि काम करब छूट गा हुआ है। हाँ, लेकिन यह है कि बहिनी, बाबू, काकी, अम्मा सभे सुन लियो हमार बतिया, सभे गौर से सुन्यो कि जौने दिन हमार कौनो हादसा होई हमरे पतोहे के कारण, हाँ, वह जौन सुघरी ही नहीं, वही के कारण हमार इतना बड़ा कांड होई और वैसे पहिलवा नाई होई, खाली वही के कारण। यह आए नहा पूरी बारी में हेर हेर के टमाटर तूरन है, जितना ले पाक रहा उतना ले तूर लिहन है, आ फिर संझा के आई तब तूर के लइके जाबे और, हाँ। अब बहिनी टमटरवा त तूर लिहन है, रहवा त जाइत हन, लेकिन कहूँ सुना है नहर कुलवा है, नहर कुलवा है त ई ना हो कहूँ नहरिया मा फाट परी, रहवा ना मालूम हुआए। हमें त बहुत डर परी गवा अब, कैसे हम जाई त जाई। हे जीजी, जीजी हो। का हुआ बहिनी सुघरा? का हो, जब देखा जब जीजी हो, जीजी हो लगाए रहती हो। हे जीजी, कहत रहन कि बूढ़ा हमरे भिनहवे गइन है तूरे टंटरवा, अभी ले आई नाई है, तो नाई है, तनी चल के जाओ देख लेतो नहरिया में, ई ना हो कहूँ नहरिया में बहराई गई हुई। हे बहिनी, हमार का पिराती है, सास तुहार हुए, पिराती है हम्मे, तू के हम्मे हो, ई का है? कौने है लेखा? जाओ तो वाह वाह, ना जाओ तो वाह वाह। हाँ। हे बहिनी, जाई देखी, ना हो कहूँ ही नहरिया में कूद गया हुए। जनते नहीं है, इतना लंबा नहर, इतना चौड़ा खाना है, जानी ना पाई, देखाते नहीं है तो का देखी उ? कौने लंग से आई? हाँ, एक धब्बा लाग जाई हमरे ऊपर कि सुघरी के कारण, सुघरी के कारण दादा हम नहरिया में गिर पड़न, जनवा दई दिहन। हाय रे हमार बहिनी, हाय रे हमार बपई, जहन धन्य है सुघरा, धन्य है। जाओ दादा, लई लिहू बूढ़ा के जनवा। हाँ, मानी नाई बपई कि मानी जाओ। हाय रे बपई, रे बूढ़ा, तू ऐसन करमवा कई दिहू दादा। हम तो सोचन है कि तू मजाक किहू है। हाँ, लागत है बपई तू हमका हथकड़ी लगवाई के तब रह पाऊ। हे बड़की जीजी, अब ताकब ना, अब दियार ना करा बड़की जीजी, जबले पुलिसन के कनवा भनकिया डारब, तबले पहिले इनका कौनो गटपा पहुँचाई दियो बड़की जीजी, नहीं तो दादा अब्बे हमरे हाथे हथकड़ी लागी जाई। हाँ। बस सुघरा बाबूजी, बस है, बस है, मीठ मीठ बोले के अब कोशिश ना कियाओ। हाँ, हमका पूरी चिट्ठी पहिला में मिला है, पहिला में मिला है पूरी चिट्ठी कि सुघरी के कारण हम गिर गए है। हाँ, सुघरी के कारण, समझियो? नहीं तो माई हमारे अभी मरे वाला नहीं रहीन, के वही मरे वाला रहीन, खाली तुहरे चलत माई हमारे ई कदमवा उठाइन रहा। आय, अरे कवन दहिजरी कुतवा वाली भतार काटी नंदी नंदा के बीचे में आग लगाए है। एका हम रिपोर्ट निकरवाए के तब रहावे, चाहे उ हमार सगे भाई काहे ना होए। हाँ, बाप रे दादा, बताओ ले हाल, केस ननद भौजाई के बीचे में आग लगाई दिहे है। हैं? हमें चीटी के कवन बात है हो सुघरा? हैं? तोहरे न कारण गवा है बूढ़ा के जान, नहीं तो वैसे बूढ़ा नाई मरे वाला रही कि वैसे मरे वाला रही। हरिया जीजी मर गईन तो ठीक होइगा, लेकिन हमरे जवन बिजनेसवा किहन रहा वहाँ पे मारिन एकदम बट्टा ढार कइ दिहिन, हमार करिया तूर के धई दिहिन। हाँ, हम तो सोचन है कि नाई है सर संपत नाई मिलती है, जर जायदाद नाई मिलती है, तो कम से कम यह खेती बाड़ी कइ लिया बता, यही में चार पैसा के नेवर रही, लेकिन वह मारिन सत्यानाश कइ दिहिन। हाँ, मर गईन तो वह के हमें नाई दुख है, खाली अपन बिजनेसवा के दुख है, समझियो? आई गवा ऊँट पहाड़ के नीचे, अब जाए के समझ में आवा सुघरा भौजी, अब जाए के समझ में आवा। आय? वही कुल के कारण, वही कुल के कारण तू माई के जान लिहियो है, नहीं तो माई ऐसे मरा वाला नाई है कि ऐसे मरा वाला है। हाँ। हाँ बहिनी, हम ही गलतिया किहन रहा कि उनके अखिया दिदवा से देखात नाई रही, लेकिन जबरी कई के हम पठाई दिहन रहा कि नाई है जाए तूरी लावे टमटरवा, तो वह टमटरवा तूरे गईन रहा। तो चाहे हमें हथकड़ी लगवा दियो हमरी हथवा में, और चाहे अपन हित दुआ समझ के माफ कर दियो बहिनी, और का कही। माफ तो नाही करे रहे थे सुघरा भौजी, खाली इहे है कि अब नाही मारेन है, नाही गरियान है, वतने भा भलाई समझो, नहीं तो तू कौनो वपे ना इज्जत दियावे लायक है कि हाँ कौनो वहाँ पे तुम्हें हम इज्जत दे देई। हाँ, जब तू महतारी साथे हमरे ऐसन किहू, तो हमरे कब संगरी साथे में ऐसन ना कह दियो। हाँ। बहुत कचाका बात बोली है बहिनी पायल, बहुत कचाका बात बोली है। हाँ, नहीं तो वैसे तोहार भौजाई नहीं ठिकाने आई कि ठिकाने आई जाए। देखा बहिनी काकी अम्मा तोहरे लोग देख लियो, यही सुघरी के कारण, दचिरहिया के कारण, दतलहिया के कारण, खपटहिया के कारण, गुखनिनिया के कारण, हाँ, एकर बुढ़िया जनवा दे दिहिस। देखो, हाँ, केतना अफसोस के बात है, केतना।